लेत है, बस ये छठ पूजा कैसो बीत जाए ना, तब हम अपने दीदी के यहाँ से जितना जल्दी हो सके उतना जल्दी चली आए। हाँ, का बताई, अब ना देख पाया तो ओके बदे अब हम का करी? जनते है मम्मी के, अब मम्मी है, तोहरो मम्मी रहीन, हमरो मम्मी रहीन, तो देखबा कैसे? हम खुदिये तोहके ना देख पावत रहे, तू तो अपने में व्यस्त रहत रहा, जब से आई है तब से घूमते टहरत रहे। अच्छा, अच्छा, गुस्सा मत करा, हम ना 3-4 दिन बस, और 3-4 दिन रुकब बस, ओकरे बाद हम तुरंत चली आइब। हाँ, लेकिन तू गुस्सा मत किहे ना। हाँ, खाना ना खाए लिहा। अच्छा, चला ठीक बा, हम रखत ही, पहले जाई, हम पहुँची जल्दी, अकेले ही है। अच्छा, ठीक बा, हाँ, रखत ही, bye bye, I love you, bye. काव बताई सरवा, हमें त रस्तवो नाय पता बा कि घरा कौने ओरी बाटे। और पता नाय के के भेजे रही दीदी, अबहीं तक भेजबो नाय करस। फोन लगाई पूछी त। घाम में उपद्रव मचाए बा। जानत हउ बिहान छठ पूजा भूखे रहब। अब आज दुइ तीन दाँव, चार दाँव खा ले पेट भर के, बिहान जने भूख न लागे, लेकिन खाई न दे। हेलो। हाँ। का दीदी? के के भेजे हई? बुढ़ऊ भेजे है, तोरे अखिस नाय लौकत है, कहाँ हन, कहाँ नाय, हेर ले देख, कहाँ हन, पहुँचन नाय बही। तोर बुढ़ऊ लागत कतौ बेहोश होई गए, त का अबे तक पहुँचन नाय। अबही ना पहुँचे? तब का, हम यहाँ घामे में खड़ी है, हमार गोड़े पिराता, भाई गुस्सा लागत, यहीं से लौट जाब। का रे, एक सुबेरे से हम मतलब भेजे है, अबे तक ना पहुँचे? कहाँ पहुँचे तू? बुढ़ापा सुढ़ापा मनई भेजो, कहे रहे जीजा भेज दू, तो भेज दे हई बुढ़ऊ के। तब जीजा रही तब ने भेज दे, जीजा तहार घूमत हन, कहाँ से भेज दे भाई? अच्छा, घूमत हन? तो और का घरवा बैठन का? नहीं पहुँचा भाई। एक काम कर जानी, हाँ। बिहान हम भूखी रहब छठ पूजा। हाँ। त आज कम से कम हमें 10, अरे कितनो कम त पाँच छह दाय खा लेवे दे, बढ़िया से एकदम शांति से। और फोन तू खानवा खा, तोहार हथवा गोड़वा हम बांधे थोड़ो ना कि उ भेज दबा, हमार यहाँ गोड़ पिराए लगा खड़े खड़े। अब ये था खात रहे, तोर फोन आए तो रुक गए, अब ने खात रहे। तू खाई ला, हम जोह लेते, देखा तोर बुढ़वा कब आवत। हाँ, बुढ़ऊ के हे, थुआ कर ले, लख ले, जब बुढ़ऊ आए तो बुढ़ऊ के लिए तब आई और फोन करी जी ना। बतावा सरवा, पूरा रास्ता भर हम पैदले चली आए, अबे तक केहू जने आए नाय। अरे राम रे राम, कौनी ओरी हउवे एकर सड़ुआइनिया? इन्हना गजब हैं सारे। एके गजोधरा कहे सारे कि जो अपन सड़ुआइन लिया आ, त पता नहीं सुबेरवा से कहाँ गायब हौ, ओके पता हौ कि ना हौ। एकरो मेहरारू भेज देत कि जा बाबू तनी लिया आवा, ओहरे कतौ होए, कतौ देखातौ ना हौ, कहाँ हौ। कौन है? चली देखी, उहई त ना हो, का खड़ी है। कौने ओरी बा भाई इनकर घर, पता नहीं कौने जंगले में आए के बस गई है। पापा कहत रहे, "यहाँ बियाह मत करा, मत करा," लेकिन नाही अपने मन के बियाह करे। कहे रहे सुबेरे भेज दहू जीजा के, तो पता नहीं जीजा कहाँ चला गवा है। एकदम मूड खराब ही होई गवा बा यहाँ खड़े खड़े। कुछ समझ में ना आवता। इहे तो लागत है, लागत है। केहू आओ तो ना हो गई। ए, पता नहीं कन्नी का। ए, बच्ची। तू के है बुढ़ऊ? हाँ, आय? तै गजोधरा के सड़ुआइन ही का? हाँ। और तू? अरे, हम ओकर बाबू हई। तो कैसन हिलत है यार इतना? अरे, त बुढ़ाई अवस्था है, हिलत का है? अच्छा, ये बताओ, तोहरे सबके एको कोनो लाज शरम ना लागत का? आय? कब है? हम अकेल लड़की आए के कब से यहाँ खड़ी है और तोहे सबके कुछ समझ में आवत है? अगर केहू पकड़ के लेके चला जाए तो का करता? उनका महतारी के टिंगा फाड़ देब। इहो बताई थे, माँ कसम, मार डाल। हम सरवा कवा दुनिया में दहशत हम खुद मचाए है, हमरे घरे के दहशत मचाई सकत है? अच्छा, कुल छोड़ा, घर कहाँ बा? घर लेके चला, पता ना कौने जंगले झाड़ी में तू सब एकदम जानवर वानवर है का, जंगले में घर और बसाए है यार? देखा, ज्यादा एडवांस जिन बोला करा। अच्छा बुढ़ऊ, समझू? चला, खड़े खड़े गोड़ पिराए लगा बाटे। बुढ़ापा हम है, गोड़ तोहार पिराता? बात तो सही है। तू डोल के आवत है, खड़ा रहा ऐसे कुछ टाइम, तोहरो पिराए लागे। तो तहू तो डोलई के आवत है, तो गाड़ी से आई है, तब तो और ना पिराए चाही। बुढ़ऊ, लेके चलबा कि हम जाई? देख, हम अपने कान्हे पे ना बैठाए के लइ चला, पैदल ही चलाई के होई। हम ना कहे कि हमके अपने कान्हे पे बैठाए के लेके चला, पैदल ही चला। अच्छा, ठीक है, चल तब। एहर बा कि एहर बा? तै कौनी ओरी से आई? हम तो ओहरे से आए हैं। हाँ, तो एहरे है, यही से है, एहर घूमे के चाहे तो एहर कहाँ जात है? एहर दू चार ठे मड़ई दिखात रही, हम सोचे लागत है एहरे घरा हो का। अरे, तो हमरे गाँव में पूरा मड़इया ही है, केहू के हवेली ना हो, तो केहू के मड़ई देख के घुसुर जाबू, तब तक केहू घुसुराई ले उही मड़ई। अच्छा, चला, बकवास मत करे। चला, चला, टाइम चला। हो गयो मजे के। चला। कितना टाइम लागे बुढ़ऊ? हाँ? अबहीं कितना टाइम लागे? बस वह उहे घर दिखात है। ई कहत रहे बच्ची, तोरे मौसी का हाल चाल है? पहिले घरवा लेके चला तो मौसी, नानी, माई कुलिन का हाल चाल बताई। हाँ, चला चल जल्दी। ई कहत है छठ पूजा में अपने मौसियों के लिया होतू तो ठीक रहा होत है, कम से कम वो छुरछुरिया ऐसे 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 दगाए होतीन। हमार मौसी ऐसन है ना कि ओकर बस चले तो तोहरे कुर्तवा लुंगिया में छुरछुरी धसाई दे। और नहीं चुपचाप मार के हमें लेके चला जल्दी। अरे तो कौनो बात नहीं, मौसी तोहार रहीन, हमने क हंसी मजाक खूब चलत है, जानू। तू लेके चलबा कि ना, हमार मूड खराब होता है अब। अच्छा हाँ, अब, अब चला, लेकिन फोन बतिवाई दू हमें ना अपने मौसी से। हमरे घर के रास्ता हेरई हो, जाए द हम चली। अरे यहाँ ना, यहाँ तो जंगल यहाँ दिखाता है, यहाँ कहाँ जाबी? यहाँ तोर घर है, हम तई के घरे लिया चलते। आओ, आओ बच्ची, आओ। ना बुढ़वा दिमाग खराब कर अपने मौसी के नंबर दे दू। चल ता बुढ़ऊ, तू जल्दी पहले घरे। अच्छा, यही वाली मड़ैया हो का? हाँ? हटा, बैठ जाइए आराम से। अबहीं क आराम भवा है। आराम भवा ना? हाँ, हाँ, ठीक है, आराम कइले। वैसे कुछ भी कहा। तोहरे खांसी हो गया हो का? अरे, मौसम चेंज होता है ना, तब आई। हाँ। वैसे कुछ भी कहा, मड़ई बड़ा नीक बाटे रे, में खूब ठंडा ठंडा हवा लागत है। तबई कहत रहे, तू अपने मौसी के बुलाए आई होती, तू ही आराम से। देखा बुढ़ऊ, तू हमरे मौसी के ऊपर चढ़ा मत। नहीं, बहुत बेकार होइ जाए, बताई देत है। हम कहाँ तोहरे मौसी के ऊपर चढ़े? जैसे हमरे मौसी के बतिया मत करा, वैसे माने के पड़े बुढ़ऊ, हम तो सोचे तोहार घर जंगल में होए, बाकी यार थोड़ा खुले में बाटे, बढ़िया लागत है। बढ़िया लागत ना? हाँ। बुढ़ऊ, हमरा बियाह एहरे करवाए देते हैं। और तो का दिक्कत है? हमार छोटका लड़कवा हो, कइ ले ना वही से बियाह। अरे बाप रे, अपने छोटका बेटवा के तो नामो मत लिया, उ छिनरा हवा के, एक नंबर का छिनरा हो गए। हमरे यहाँ गा रहा, हमरे जन चच्चा के बिटिया रही, ओकरे पीछे हाथ धोए के पड़ गया रहा। नाई समझत हऊ, छिनरा हवे तो जब बियाह होए तो ओसे तो छूट जाए छिनराई ओकर। हमें उनसे बियाह नाई करब, हम कुंवारे रड़ुआ रह लेब, लेकिन उनसे बियाह ना करब। अरे राम रे, लेकिन वैसे तू बढ़िया लागत है, एकदम अपने मौसी के ऊपर गए हो जान ले, एकदम मौसी के ना अपने लागत हो। जब तुम्हें देखी थी ना, तोहरे मौसी की याद आई जात हमें। ई बतावा, का हमार मौसी हमके पैदा करे का? नाही, जैसे मौसी है तो एक तरह से समझ ले, आवत जात रहत हिन तो सकलिए थोड़ा और वैसे मिलत है। सही बताए बुढ़ऊ ना, तुहू अपने एकदम बहिनी के नइया लागत है। जैसे तोहार बहिनी है, एकदम वैसे लागत। तोहरे बहिनी के एक दैया देखे रहे। हाँ, तो खानदान के सकल तो थोड़ा मेल जोल खावे करत है, लेकिन ई कहत है बच्ची, तोर मौसी अबहीं बियाहवा काहे ना करत है? उनकर कुंवारे रहे के मन बा। आय? वैसे कुल छोड़ा, ई बतावा दीदी कहाँ बा? दीदी के बोलावा, हमरे पियास लगी बा, पानी ओनी लिया के दे। तो ये पाहिब कहाँ पानी तोहे मिले? अरे तो दीदी ही होए ना, बुलावा तू। पाहिब केहू ना रहत, घरे सब है। तब का इहे बैठाई दिया? अरे तो तू ही बैठू है ना, हम कब भाई कहाँ बैठाए हैं? तोहे पहले बतावे के चाहे ना कि पाही हो गई। तो तू पहले हमसे पूछबे ना करू है। बात तो सही है। हाफ मेंढई हो का एकदम? का हाफ पैंट? कुछ ना, चला तब घरे। हाँ, तो बतावे चाहे ना, अब आराम कइलहू ना? हाँ, आराम कइले, चला जल्दी। तब आवा, आवा। एकदम बकचोदई हो। एक काम करा ना, हे बैठा, हम बोला के लखावत है ना। अब हमें अपने पाही साही बैठावा मत, दीदी के बोलावा, दीदी के लगे लेके चला। पगलाई है का? ई पाही थोड़ी नहीं तो घर है हमरे। अच्छा, घर चल, अच्छा, आओ, संगे आओ, संगे आओ। हम ना जानत रही। तोहर चला तू। अबे साले। इसकी माँ का भोला चेहरा। अभी बदत है भाई, अभी बदत है। सुबह बनाए है, बनाए सुबह से बैठे है खाए, सोचे कि खाए खतम कर दे फिर बनाए, और तनी से खाना बचा रहा, वो तो आ गिरे पड़ा खतम कर दी है, हैं? तब तो हिम्मत बढ़ गई बा। पागल कतई से देखा, सुबेरे से बैठी रही खाए, तो ई नाई समझ में आवत, करे एक कवर रहा न गिर गया तो कौन बड़ी बात है ये? एक कवर रहा तो एक कवर आराम आराम से खात रहे, चेक चेक के खात रहे, आज कुल जो गिराई ना आया। और तू हाथी एस फोन लगाए दू, कहे बुढ़वा के लख ला। फोन अगर लखे हो तू बुढ़वा के, तो अब तक पूरा हम खाना खतम कर आए हो खाए के। और फोन लगा के सबसे बड़ी गलती तय करी है, फोन न लगाए होती ना हमार खाना गिरा हो। तई हमके का बोला थी अपनी? तो ऊपरवा का चढ़ाया आवत है? काम करता। अरे तू सब का करे, कौनो पूजा पाठ फाना थू, हैं? तोहार सबके हाथ गोड़ मुंह तो रुकबे न करे, तो का तू सब पूजा करबू, हैं? खाली सरवा को पूजा ना, पूजा के नाम पर सिस्टम चलत है। बात तो सही है। तहार पूजा करी का? आज नहीं खाई तो के? हाँ, तो यही तो बात है, बाप महतारी के पूजा छोड़ के तू जात हो दूसर पूजा करे। जब घरे में हम टाइम वेस्ट ना करे, अगर तोर बुढ़वा जल्दी आई होत ना, तो हम जल्दी कब्बे घरे पहुंच गया खाली होई। कुल काम बुढ़ऊ खराब करत है। एक तो इतना देरी ले वहाँ खड़ी रहे, हमार गोड़ पिराए लगा, इतने बुढ़ऊ के चक्कर में। घरे से लेके बाहर तक पूरा काम खाली बुढ़ऊ खराब करत है। जाए करे, ई बताओ, तोहरे पैरवा में हम जाए के चक्का लगाई दे का? हैं? तू हमरे पैरे में का चक्का लगाई? हमरे में का चक्का लगाई बा? पतोहिए देख, समझाए ले, मूड खराब होता हमार। हमार मूड ऐसे खराब बा तोहरे ऊपर, तोहरे नाते इतना दूरी हम घामे में खड़ी रहे, गोड़ पिराए लगा हमार तब नहीं। अच्छा, ई बताओ तो, ई पहले बताओ, ई पहले बताओ तै, ई केकरे नाते खड़ी रहे ने? तै फोन करे रही, तै बताए होती, आए होते, का करे हमें भेजी तब? कौन तो छोड़, हाँ? लेकिन तोहरे नाते बा खाना तो अब ठीक नाते इतना टाइम वेस्ट गवा हमार। रहा हो तब खाए रहो तब तक बैठ के। हाँ, ओके, तो भूखी रहा एक बात तो है का? अरे, तो एक मौसी ले निकाल ले जा, हथवा ऐसे रोके रहो, हथवा रोके रहो रे। काहे के रोके रही? आ तोहरे एक एक खड़े बैठ के चपबा बिहान, हम तो भूखी रहब ना। 2 दिन भूखी रहे, अपना तो चाप के घूमबा, एक थरिया। ना पाइए तो भी दो। खाना ना, ना पाइए। कहियो ना तो। का करबा? हाँ? का करबा? कुछ ना करब। त उठ, त जो भाग यहाँ से। कहाँ हम भागी? कहाँ हम के हम मंगाए? भागे भी तो का? भागे भी तो मंगाए है। अब आए हाँ, वही कही तो ये भगवान, क्या जुल्म है। ये कढ़ैया का हाइक ना पेट ले है, और का कह जात है, इनकर गोड़ हो गए जैसे जनात है कबूतरे के, तो का करे तू सब आवत हू और का करे तू खात हू, का करे जब भूखा तू? है ना लेवे आई के रहा। एक हाड़ी पेट हमने खाओ और चापे भी दा हमने ज्यादा तू चापा। तू चापा था और हाड़ी पेट हमने बनाई दिया। कई रहे चापे हैं। सुबेरे से देखत है, चापत है, गबर, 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 अरे गबर। बिहान भूखी रहा। बिहाने नहीं, परसों भूखी रहे। 2 दिन भूखी रहे, तो 2 दिन के संती आज खाई ले। 5 कुंटल वाला कंडलवा जवन हउए, डायरेक्ट लिया के भर ले पेटवा में, कवन जरूरी है? तो हम अपन के भर ले चली। अब आए कहाँ से? ओमे तो छोटका 5 किलो वाला डिब्बा ना हम आए। वाह रे भगवान, तोहार सबके धन्य हो गए। हम ही हिस निकल जाए, नहीं तो नहीं कवन गारंटी। दीदी, तोर बुढ़वा एकदम खून। तै चुप रहो एकदम। तै बहुत बड़ी बकचोद और पागल है लड़की। हम पागल ना है, तोरे बुढ़वा के नाते कुल भवा जाने। तै अगर फोन न लगाए होती त हम खाना खाए फेंको, लेकिन तै फोन लगाए के अरे तो फोन लगाए दे रहे हो तो मैं गलत काम करे, पूछत रहे रास्ता, हम अकेले खड़ी रहे। बुढ़ऊ ना लग पाओ, बुढ़ऊ को लग दे। तो तोर बुढ़वा आवत तब ना लखित, तोर बुढ़वा दूर दूर तक कतौ ना दिखात रहा। हाँ तो का घंटा लखे हो तो बुढ़ऊ आइबे करी है, घर से एक आध घंटा देखी था मुहा। पहिले इन्हन के देख, तै हम्मे इतना इन्हन मारिन है, एक मिला है जवन लेहे हो गए हाड़ी एस पेट, एकर छोदौरे ना भरत, हाड़ी के ना पेट लेहे हइन, और ये कबूतर के ना टांग लेहे हइन, ना डोल पावे। अच्छा, ई तै बताओ, सुबेरे गजोधरा चला गे कतौ, हम्मे ई भेजे सकी जा, हमार बहिनी आवत है, लियाए आवा, छठ पूजा भूखब, गए एके आने, त रस्ते भर ही उल्टा सीधा बोले से, आए है त लप देना ई मारे लागे। पहले पूछिए कुल हव, एनहन का करे छठ पूजा भूखत है और केथा बिना भूखत ही? केथा बदे मारू है? अरे अब ना, इनके चलिए उसे बात है। आन लप लप भजब, लप भजब, बात खाना खात ही देखत हन तब। आन लप गिराए दे, जो रहा हुआ। इतना बढ़िया खाना रहा। दूरी ले, इतना टाइम तक खड़ी रहे। घामे सावत रहन, उनके आँखी न देखान होए। आँखी ना रे, ये जो मोटकी भैंसिया हो, ये देख, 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 देख। खुली जाए। काहे के मारत है? मोटकी भैंसे काहे खात है? खियाए हन का? अच्छा, ई बतावा, हम हुआँ घामे में खड़ी रहे, इनके कब से भेजे रही, सुबेरहा के ते का करत रहेन, पहुँचे ना? सुबेरवा के ना, अबहीं 10 मिनट ना भए, एकरा सामने हम गए और नेनुआ खेतवा बहुत लंदन ना है। लंदन ना, हम 1 किलोमीटर दूर है। 1 किलोमीटर अब भाई दूर ही ना बा। देखा, देख, देख, इतना गलती जिन करत जा, बूढ़ पुरनिया के तू सब मारत जात है। इन्हन का पूजा करी है? तो चली जाई बा मार खाए लायक। हाँ, आई है, चला तब का करे खेबे, आपन तो जब पूजा पाठ भूखा करे, का करिए। आज मैं खाना बना के दे तब जा। हाँ? खाना कुछ बना ना, दे। अरे बुढ़िया चलते, अच्छा। ले आ तो के हम बने चपवा, बिहान भूखी रहा, परसों भूखी रहा, बिहान परसों खाना ना बने। हमहू न बनाई दीदी ने। हाँ, बिहान तहू जिन बनाई, मतलब खान तहू जिन बनाए, तहू भूखी रही। बिहान परसों भूखी रही, सही रहे। जब हम ना खाब, क्यों ना खाई? कैसन हम भूखी रहब? पर, मतलब, पूजा तू करबू, भूखी हम काहे के रहब? अरे, तहू भूखी रह, भूखी रह, पूजा तहू करबू, करब। तोहार तो बियाह होई गयो, अब हमार कहाँ बियाह भवा, अब जौन हम छठ भूखब के बदे? तब काहे ना बनाए? बनाए के चाप लो तब। काहे का तू ना बनाए? हाँ, तो ऐसे बोला ना, बनाए के चलू, मतलब कि हमहू भूखी रहे बिदा कहत हऊ। अच्छा, कहत रही, का का बनाए रही रे, जौन खनवा खात रही ते? दाल, भात, भाजी, रोटी बनाए रहे, लेकिन सुबह रोज बैठी रहे, खाए गए। हमहू जाई खाई ले? खाए गए। रच के ना छोड़े है। सुबह से बैठी रहे, खाए गए, आराम आराम से खात रहे, ना के इकट्ठे भर लेत रहे, आराम आराम से, तबे बुढ़ऊ के मारे इतना ना। ई बता, ते पूजा करे है, करवे है कि कतो जाए के संन्यास उन्यास लेवी है? हाँ, तो 2 दिन बगैर खाए रहब ना, जे आज खाए रहब तो बिहान परसों भूख ना लागे। मगर इतना एक काम करते हैं, तो जीजा गहन बजारे, और बजारे तहूँ जो, बजारे जब पहुँच जाए, फोन करी, "जीजा कहाँ हया?" ओकरे बाद इही जगह आई जा, उनके बोलाए ली, बोलाए के तहूँ तोर जीजा जाए के पूरा पूजा पाठ वाला सामान ले ली। पूरा पूजा पाठ वाला सामान लेहे के बाद समोसा, जलेबी, चाउमीन, छोला, इतना हम्मे भी दे रही का है। अपना चाहे कुछ खाई, चाहे जिन खाई, उसे हमसे ना मतलब बा। मतलब कि जैसे हमके अपने घरे खाली कुल चीज देखाए बदे बोलाए हो का? उ तो तोर मर्जी उ हौ, तोर मर्जी रहे खाए, खाई न जिन खाए, उ तोरे ऊपर हौ। तब ऐसन बात बा तो कोनो दिक्कत ना बा, हमार जौन मन करे तौन तब हम करब। तो जौन हम कहत उतना लेके आए, अगर ना लेके आए, लाते मुक्का गिराई हम। हाँ, लेके आए, चिंता काहे करत हो, कुल लेके आए, जौन जौन कहत हो हम कुल सामान लेके आए। ठीक बा, हम जात ही अपन जा फुल्की पानी खाई ओई पी के आई तब। हाँ, और जल्दी ही आई तनी ना, आई जब जहाँ हम ना फोन करब तो फिर समझ लिही, 12 घंटा लगाई भी, तब तक हम सुती आराम से। एक मिनट, ओकर छोला, चाउमीन, समोसा, लौंग लत्ता कुल तो कह दिली आई बिदा, लेकिन सामान तो बतइबे ना करी, सामान का का लियावे को, का का। एक काम कर, चल फोन हो ना, फोन से बतिया के बताई दे कि हाँ का का लियावे को, का का नाहीं। अब इनके फोनवा ना सुनाए, फोन लगावत ही बार बार, अब ना काने सुनाए। उस तरह अगर दूसरे के नंबर है, नया नंबर ना, तुरंत जनाई जाए, तुरंत सुनाई जाए। हाँ? गए है ना, उ बलात्कारी कक्का किहाँ गए रहे ना, उनकर का कह जात पतोहिया कहाइला, का कह जात भैया तनका है ये हमार खदिया फेंकवाई दे। हाँ। उहे फेंकवावे लागे तो सैटवा हमार तनका गंदा होई गया तो हम दे दे, हम कहे कचार के पहुँचाई दे। हाँ। तोके और कौन कमोई बा? दूसरे घरे जाए, जाए, दूसरे मेहरारू के संगे हंसी मजाक करे बिदा, दूसरे मेहरारू जौन काम कहे, उ काम करे बिदा। लेकिन अपने घरे का काम बा, का काज बा, केथा जरूरत है, उ तोके नहीं पता रहे। लेकिन दूसरे घरे के बारे में तुरंत तोके पता रहे, के का करता, केकरे का सामान बा, केकरे का सामान नाई बा, केकरे लियावे के बा, उ कुल पता रहे, लेकिन अपने घरे ना पता रहे। कैसे ना पता रहत? काउ पता बा? हाँ? बिहान काउ हौ? बिहान? हाँ। बिहान एतवार है। और परसों काउ हौ? सोमवार है। आज काउ लियावे के हौ? आज काउ लियावे के हौ? आज का कुछ तो ना लियावे के हौ। इही नाते। बिहान छठ पूजा हौ। अरे तो ओसे का, छठ पूजा हो तो का भतम? और दूसरे के घरे जाबा ना, तो पता चल जाए कि हाँ, भौजी खाए हैं कि नाहीं खाए हैं, खानवो पीनो पता चल जाए तोहके, खाए हैं कि नाहीं। लेकिन बिहान छठ पूजा है, उ ना पता हो काउ काउ सामान लियावे क, काउ काउ सामान ना लियावे क। ऐसन जना तो तोहार ख्याल ही ना रखी थे हम। काउ ख्याल रखा है? हाँ? काउ रखा? कहे रहन सब जने का कही जात है, तोहार माई ने, तोहार माई कहे रही ने कि का कही जात है, हम 2 साल के अंदर में एक पोता एक पोती चाहे करे नाहीं हम। क्या बोलते हैं? सामान के बारे में बात करत है, खियावे पियावे के बारे में बात करत है। तो बाबू अबहियाँ के एक बोरा कोटा से चावल लइके आएन है, गेहूं गएन है, वो तेलियाने से खरीद के लइके आएन है, और का चाही? वह गेहूं और चावल तोहरे गाड़ी में भर दे, वो खाया। आज जब इतना मेहरबानी जिन करा, हम मुँहे से खाइत है, गाड़ी से ना खाइत। आई हो बतावत हो। जैसे बपो पुत दुनू पागल। ए, सुनो, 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 पहले यहाँ, यहाँ। ई बतावा, तोहर मोबाइलिया कहाँ हो? अरे हाँ, भौजी के यहाँ चार्जिंग लगाए का है ना, चार्ज उतर गया रहा, उनकर इन्वर्टर रहा, हम कहे लगा दी, चार्ज हो जाए। हाँ, काहे से कि इन्वर्टर में बहुत जल्दी चार्ज होत है, लाइन में चार्ज होत नहीं। तो लाइट कहाँ हौ? उ कहाँ हौ? खींच दे लोग तो। अरे तब वहीं का ये लागत, जाते निकाल लेबे हम। निकाल नहीं। हाँ। हम कजलो भेज दे है बाजारे, सामान आने। कौन सामान आने? और कब आई ना काजल? और तोहर जौन बउराहू बाबू है, पगलाऊ, बकचोदाऊ, उन्हें गए ने घंटा लिया का है ना। अरे तो हमें बतावे चाहत रहा, हमार सड़ुआइन रही, हम न जाए के लिया आई होई। फोन तो लगावे थे सुबेरे से, लगा उठावा था फोनवा तू। तो सड़ुआइन अकेले बाजारे गए? और का? जितना जितना सामान कहे है, कुल सामान आ जाए, चाहे घरवा में चलबे, बांध के मारबे का समझ लिया। तो अकेले तो बाजारे भेज दियो नहीं? हम कहे हैं तो जीजा बाजारे गए हैं, तहू जो सब फोन लगाए के बाजारे में बुलाए ली, जब संगवा दू जने हो जाए तब कुल सार सामान खरीद लिए। और तब जाई, तू बकवास करे हो, जाई तुरंत फोन ले, ओकरे बाद फोन लगाई जाई। सुनबा, पहले बैठबा तो कही था। कुल सामान ले लिहा पूजा वाला, छोला, समोसा, लौंगलता, जलेबी, ओकरे बाद चाउमीन। ई एकदम ई छोला, समोसा, ई लौंगलता, ई कौने भगवान के चढ़त है? केला, सेब, मौसमी, ई कुल चढ़त है कि छोला, समोसा चढ़त है? पहले हम अपने के छोला, समोसा, लौंगलता, जलेबी, चाउमीन चढ़ाए ले, ओकरे बाद तब भगवान फल फूल चढ़ाए और लेके आया। अगर न लेके अइबा, फिर दोबारा भेजब। अगर दोबारा न लेके का करे, जब होत नाई पूजी पूजा, तो का करे पूजा भूख जात हू और का करे पूजा पाठ उठाए लेत हू? हाँ? तू दिन भर में कई दाई चापत है? कई दाई चापित है? हमें लगा दो तीन दाई होई गए खाए हो, खाए हो। सुबेरे से गए है, वह भौजी खाली न चाय पानी कराए रही, तब से वह कह के नौवा अपने सामने जिन लेवा करा। जात हम सड़ुआइन ना आने जब रहे। हाँ, तो जिन जा, जिन जा, पता तो लगे तोके ना, सजवा के पता लगे जब आए तब। अच्छा, ई कहत है, सड़ुआइन, मतलब, केथा से गई, केहू लिया गया है पैदल है? हाँ, काहे से तोरे जौन अथुआ हुए, फोर व्हीलरवा हुए ना, उहे से गई है, स्कॉर्पियो से। ये बाबू फोर व्हीलर खरीद ले हैं। लागत दैया दीपावली खरीदे ने का? कहाँ हौ फोर व्हीलरवा? तू वैसे पूछता ही है, तोरे घर तक के साइकिल तक ना, नहीं, कहाँ फोर व्हीलर आ जाए, कहाँ जाए, पैदल ही जाए ना। हाँ, ऐसन जैसे कहा तो तोहार बाप दे देहन ढेर के ना देहे होतन तो आज ना रहत फोर व्हीलर। उन्हें कहा फोन लगाए के फोर व्हीलर दे, फोर व्हीलर हो जाए, हवाई जहाज दे, हवाई जहाज हो जाए, हेलीकॉप्टर दे तो वह हो जाए। ना, हमरे बाप के देन राख, जौन तू आज चड्ढी पहिने था, चड्ढी ना पहिनता। नंगा घूमता। निकाल दे का इहो चड्ढी? निकाल दे तो काहे ना, हमार का जाए? जाए दे, नहीं तो भाई ही मच्छर रहा। मच्छर समझ के वैसे मार देत हऊ तू हमें, हाँ? ऐसे कमोई मार जुलाए। अरे जाई सड़ुआइन वैसे आई है ना, मजा आए। सामान याद करे रहा, ना सामान याद चला, सड़ुआइन याद रहा, सामान से का मतलब है? हाँ, अब चलती फिर बनाए तब खाबे फिर। हे माई, बाबू कहाँ गए? अरे बाबू के तू पूछत है, तोहार मेहरारू, तोहार सड़ुआइन मिल के इतना मार मार दे है। ये हरदी पियाज पीस के गरम करके ये छोप के हम ये बैठत है। तो कहाँ गए बाबू? जगाई देखी का नहीं, सुता, सुताई दे, उन्हें आराम होए दे तनका। जगावा दे। बताई, ए नहीं तो खोजे रहन मेहरारू ऐसन, अगर ना खोजे होते न तो ई हाल का करे होते? अरे तो खोजे रहन तो का केहू के पेटे में केहू हला रहा था कि ऐसन नहीं करे? अच्छा, ई कहत रहे माई ना, ई कहत रहे तनी कुछ पैसा देती, जात रहे बाजारे। का करे? अरे, उ सड़ुआइन गए हैं ने। सड़ुआइन गए हैं तो जाए दे सड़ुआइन के। और हाँ, ई कहत है ना माई, ए दैया सड़ुआइनिया आई हो ना, उहो से बियाह कइ लेती। अरे राम रे। मिला रही है जानी। अरे और तब ना, देखी तो अरे कैसे। नाव जिन लिहा एक से अघात बाटा बा, ओकर बाकी हो। दुनों मिला लपट के ई मार मार देइहैं कि हड्डी हड्डी कुल तोर छटकाई देइहैं। नाहीं समझत है तै, जब बियाह कइ लेब ना, तो दुनों अपने में आपस में झगड़ा करिहैं तब। तब एक मिला हमरे लगे सुते बिना झगड़ा करे, तो एक मिला उहाव, तो यही से झगड़ा होइ, दुनों मिला आराम से खूब मार करिहैं और हमने मजा ले। अरे यार, तोहरे बबुआ के मारे हैं, बिहान क हमहूँ के लपट के मारे लगिहैं, का करब? कुछ ना मारिहैं। चल अच्छा, तै जाए दे, बाबू न जगिहैं। अबहीं सोन न, जगावा जिन, आराम करे तनकी, उन्हें चल अच्छा, जात है हम शर्ट पहिन लेबै और जात है, सढ़ुआइन आई है और जानते बियाह करब हम, तै टेंशन जिन ले। अरे हमार बात ये तू काहे के ना मानत है? चल अच्छा, तै काम धंधा कर, हम आवत है बाजारे से। शर्टवा यही हो तब का, साइकिल ले ले बस। सढ़ुआइन हमार अकेले चली गई बजारे, सोचा हम सरवा यहीं रह गए। अब चलत है रस्तवा में शर्ट पहिले बहुत चली, सढ़ुआइन के लप देना लिया आई कि आई मजा आए। अरे का रे पेलैया सारे, हमरा ही साइकिल तै के मिला, हमरा बिना आत्महत्या करे बिना, बता। अरे यार, पगला है का? आत्महत्या हम करे जाबे, हाँ? भरी जवानी में आत्महत्या करब? तो कहाँ तै सारे इतना भागा जाते आंधी तूफान की नाई? अरे यार, हे गजोधर, तुमसे एक काम रहा यार। कौन काम हमसे रहा? बहुत जरूरी काम रहा, देबे? काव देब? दे देता यार। हट, मूड जिन खराब कर, हमार सढ़ुआइन वैसे आई हैं, जाते बजारे हम, हट, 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 देर जिन कर हम। आए सढ़ुआइन। और का? काल छठ पूजा हो गई ने, एकरे वजह से हमार मेहरारू बोलाए हो लागत सढ़ुआइन के, और गइन बजारे, अब जाते चार फुलकी खियाए के, ओकरे बाद लियाए के आइब हम। लेकिन एक गजोधर, हाँ? दे देता यार। का दे देबे? थोड़ी पैसा चाहता है। पैसा यहाँ देखत हम खुदे कंगाल है, पैसा तोहे कहाँ से दे देई हम? अरे यार, छठ पूजा है, वही बिना पैसा चाहत है यार, बहुत जरूरी है। अबे पगलई है का? जब पैसा ना हो तो का करे छठ पूजा करत है, आय? हम थोड़ा न करत है छठ पूजा। हाँ। मेहररुआ करी, हम करब? तो भगवान के नाम पे छठ पूजा चालू कर तो भगवान खुदे दे देइहैं छठ पूजा पैसा। ऐसन जिन बोला यार, दे दे यार। अरे यार, पैसा ना हमारे पास। यार, दे देता यार, ज्यादा ना। पगला है का? वहाँ हमार सढ़ुआइन कौनो ओरी बहक जइहैं तब, हट हमें जाए दे। एक तो बीच में जंगल सरवा पड़त, पता चला नियार ओनियार होई के तब। अपनी सढ़ुआइन से हमार बियाह करा दे। सढ़ुआइन से हम खुदे बियाह करे वाला है, के बतावत है बियाह करबे? हट जाए दे हमें। पागल कतौ के।